का हो, काहे ताईं 50 दाईं फोनवा लगावती हा? मोबाइलिया नाय हम लेहे रहन है, तबे नाय फोनवा उठाए पाएन। कहाँ धइ दिया थे मोबाइलिया? काहे नाय लेहे रहते सथवे? कब से फोन करत ही, फोनवा ही नाय उठावत है। 50 दाईं फोन लगाएन तबो नाय फोन उठाए पाया है। अरे गुस्सा ना करा डार्लिंग, गुस्सा ना करा। नाही, गुस्सा ना करी, अब कौनो अर्जेंट काम रहे तो तू फोनवा ही ना उठाउबा। अच्छा अच्छा, बतावा बतावा, कवन काम बा, कवन अर्जेंट भीड़ पड़ गई बा? हम फोन में ना बताउब, आवा हमसे मिले। अरे का इतना अर्जेंट है का, तुरंत मिले के बुलावत है? अर्जेंट बा तबे तो कहत है मिले का, जल्दी आवा। अरे यही मोबाइल में बताइ दे तू कवन अर्जेंट काम बा, मिलना जुलना तो लागा ही रहत है। ना, फोन बतावे वाली बात ही ना हुए, यहीं आवा बे, यहीं बताउब। अरे कवन अर्जेंट बात इतनी होइ गई कि फोन में ना बताए सकतू, अब तबे बताए पाबू? अबले रोज मिलत रहन त ना बताए पावत रहो, आज बड़ा अर्जेंट पड़ गया तुमका। हम कुछ ना जानी तो हमें बात करे के बा त करे के बा, जल्दी आवा। कितना देर में अउबा? ओफो, एकदम मारे हो, कारा रिडाए है। अच्छा देखा देखा सुना, आज हमें मौका ना है ना, बहुत काम बा हमरे जीव का। यही फोनो में बताए दिया जौन बतावे क हुए। जब कहत है फोन में ना बताउब तो ना बताउब, जल्दी आवा हमसे मिला तब अब हम बताउब। हे भगवान, अच्छा ठीक बा, कहाँ मिले के बा? अरे वहीं जहाँ हरदम मिला जात है, और कहाँ? चला ठीक बा, का बताई, तू जहाँ हमका कह दिया थू ना, हमका कुदाइन का परी जात है। कितनी देर में आवत है? बस हम आवत है तुरंत, तू वहीं खड़ी है का? हाँ हाँ आवा, हम यहीं खड़ी है कब्बे से, जल्दी आवा। चला ठीक बा, खड़ी रहा वहीं 5 मिनट, 2 घंटे में हम पहुँचत है। का बात बा भैया, आज हमार गर्लफ्रेंडवा हमका अकेले में बलावत बा। कहत रही बहुत अर्जेंट बात बा। लावा जाई देखी कौन अर्जेंट बात बा। तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम। तुमसे मिलने की तमन्ना है, प्यार का इरादा है और एक वादा है जानम। आधा घंटा से आके खड़ी है, अबहीं ले उछिन्नी गाड़ू आए ना आए। चाहे यही सरसैया मा से बड़ैलवा निकरे, आ हमका मार के खाइन जाए। आए ना पावत है हैया काटू, का जानी कहाँ मरी गए। डार्लिंग। कहो, का करे इतना लेट कर दिया? कब से हम तुहे फोन किहन है, अबहीं तू आवत है? कब से आए के हम खड़ी है यहीं। अरे तो तू ऐसे अर्जेंट में फोन करबू तो कितना जल्दी हम आई जाई, तबो तुरंते आवत है। यही जंगले में खड़ी है कब्बे से, कौनो बड़ई सड़ई निकला हुआ तो मार के खाए गा हुआ, तब का करते? अरे नाही, ऐसे कैसे खाए ले बड़ई? काहे, कौनो भरोसा बाटे? गांव भर में देखा कई मनई काट ले हैं यहाँ बड़ई ले, सब अस्पताल में भर्ती हैं। तनी देर तू आया ना है, अबे मार के खाए ले हुआ बड़ई लेवा, तो तू ओकरे पेटवा में से निकाल के लेके आउते हमका? अच्छा बड़ई ले सड़ई ले के बात छोड़ा, ई बतावा केथू ताईं हमका बलाई हो? बलाए है ये करी ताईं कि अब तू हमसे शादी करा। बहुत दिन से हमार तोहार मेल मिलाप होत बा, अब ई मेल मिलाप बहुत होइ गवा, अब शादी करा हमसे। का रे, पगलान है का तैं? का पगलान है का? अब इतना दिन से मिलत है हमसे, 3 साल होइ गवा, अब शादी करा हमसे। शादिया कब करबा? अरे अब जैसे चलत बा वैसे चलावा, 2 साल और निकरे दिया तब करब बहिला के बियाह। 2 साल में हमरे दू ठो चुन्नू मुन्नू होइ जाई है, हमार माई दादा कहूँ अंते शादी कर दे हैं हमार। ई कुल तू कवन बात करती है? आखिर बियाह करे के वादा हमसे करे है, तो तू अंते बियाह कर लेबू? अब फालतू चुन्नू मुन्नू के बात ही ना करा करा हमरे लगे। तो जाए के आज अपने माई दादा से बात करा, अब आके हमरे अम्मा बाबू से बात कर लिया। अरे डार्लिंग, तोहरे माई दादा से बात तो हम करबे करब, लेकिन 2 साल बाद। कैसे 2 साल? का करबा 2 साल तू? अरे डार्लिंगवा, जब तैं गुस्सात ही तो बहुत नीक लागत है और सुंदर लागत ही एकदम। चाहे गुस्सा करी चाहे खुश रही, जब सुंदर है तो सुंदर ही लागब। अब हमका ज्यादा पलझावा ना, जाके अपने माई दादा से बात करा और कह के हमसे बियाह करा जल्दी। अच्छा डार्लिंगवा, हमार बात सुन, 1 साल के हमका मौका दे, 1 साल में हम बियाह कर लेते तोहसे। 1 साल ना, एको दिन ना, 1 दिन का खाली मोहलत तुहे दिया था, 1 दिन का। अरे का होइगा तहिका? हमसे शादी करा बस, बहुत होइगा, अब हम जानित ना कुछ। बतावा, प्यार हमसे करत है, शादी करिहे केहू दूसरे से, ऐसे कहूँ हुआ था? अरे पागल हऊ का, ऐसे हम करबे? शादी हम तोहिन से करब, बस तू हमका 6 महीना का मौका दिया। तोरे भौजी के लड़िका होइया बा का, सौरी कमाए जाबा? अरे नाही, भौजी के लड़िका ना होइया बा, लेकिन हम कुछ सोचे है अपनी जिंदगी के ताईं, वह पूर हो जाए कमवा तब बियाहवा करी तुहसे। का सोचे अहा? अरे डार्लिंग, हम ये सोचत है कि तोहरी ताईं घर में एसी लगवाई दी, तब है लगे बियाहवा करी। हाँ तो एसी लगवाई दिहा, लेकिन बाद में, पहले हमसे शादी करा। अच्छा ठीक बा, फिर 3 महीना का हमका मौका दिया, 3 महीना के अंदर में तुहसे बियाह कर लिया। 3 महीना ना, 3 दिन का मौका ना तुमका दिया, खाली 1 दिन का मौका दिया था। एक दिन के अंदर में हमसे बियाह करा। चला ठीक बा, फिर मारे एकदम जब धधाए गए हउ तो। अपने माई दादा से बात किहे हो कि नाहीं? हाँ, हम अपने माई दादा से बात कर लिए हैं। चला ठीक बा, अबे हमहू जात ही अपने माई से पूछ ताछ लेबे, ओकरे बाद संझा ले हम तुमका फाइनल बताई देब, ठीक बा? हाँ ठीक बा, संझा ले हमें बताई दिया फाइनल। लेकिन हे मैडम, गुस्सा ना करा। गुस्साब हइये, जबले हमसे शादी न करबा तबले हम गुस्साब ऐसे। चला ठीक बा, आजे हम कुल व्यवस्था कइके आजे तोसे बियाह कइ ली थी। बस जाई अपने घरे समझि आई। ठीक बा, जल्दी फोन करके हमका बताया। चला ठीक बा, तू जा अब घरे, और अब्बे हम संझा के फोन करके कुल बताउब। देखा त हा भैया, कहाँ मनसेधुए अकतात है, कहाँ मेहररुए एकदम अकताए गए बा। हमरे जीव का लाग बा भैया, कहत बा आजे बियाहवा करा। चला कौनी बात ही नाहीं ना, बियाहवा त कराइन का बा, चाहे आज होए चाहे बिहान। चली अपने माई दादा से समझ ली, और कई डराई बियाहवा। कई दाई का मोटकी का कहन कि बरखा के दिन आए आवत बा, ई लकड़ी तूर तार के अंदर में धइ ले, लेकिन जब कहा ई मोटकी सुने हुए, एकदम मगरमस्त होइ गए हैं। इन्हन के कौनो चीज की परवाह नाई रहत, चाहे कुछ बहि जाए और चाहे बिलाई जाए, बस खाए लेइहैं चार चार थरिया, वलियान रहिहैं वही घरहिन में। मोटकी, ए मोटकी! का बा अम्मा? हाँ, मजे मजे चलियो, नाहीं चिउटी उटी दबाए जाए। बगल हुआ बूढ़ा, बगल हुआ, नाहीं गिर उर जाबू तो हम नाहीं जानित। अरे मोरी माई हो, अरे धीरे धीरे आवा मोटका, धीरे धीरे आवा। बगल हुआ बूढ़ा, बगल हुआ, नाहीं गिर जाबू तो हम नाहीं जानित। अगर गिरब मोटका तो तुहें बनाई दिया बेका जान लिहियो। तब का बूढ़ा, का धीरे धीरे चलती हैं। अब का आवाज तू ताई चिल्लाती रही हो? कोहा मोटका, ई लकड़िया यही सरत बा दुआरवा। कहिए से तुहे कहत है कि एका तूर तार के घर में धइ लिया। बरखा के दिन आवत बा, ना पानी सानी बरसे लागे, तो यही सरी जाए दुआरवा। तुहे टेम नाहीं मिला एका धरे का? अरे आई अम्मा, का बताई, हम रोजे एक दाईं सोची थी कि लावा लकड़िया तूर तार के घर में धइ दी। लेकिन जैसे लकड़िया तूरे चली थी, तैसे कौनो काम आए के फाटी परत है, वही में हम भुलाए जाई थी। ए माई, माई रे। का बा? आ गया घूम घाम के? अरे माई, हम गए हन बहुत जरूरी काम से। भौजी, तिनची साइड हुआ था। अरे हे माई, तहिसे एक ठो बहुत जरूरी बात करे के रही। कवन जरूरी बात? का बा? नहीं माई, पहिले त ई बताओ, गुस्साबी तो ना? अरे केस बात या, काहे गुस्साब? बतौते काहे ना? अरे नाही माई, ते गुस्साइ ना जा, हमरे डर लागत बिया। अरे हैया काटे, जब तक बतौबे न करबी कवन बात या, तो कैसे हम जानब, नीक हो चाहे बेकार? करे हे माई, ते चाहत है ना तोर छोटकी पतोहिया आई जाए? हाँ, तो का भा? तो हे माई, हम तोरी ताई पतोह देख लिहे है, तोर छोटकी पतोहिया लवैया है। ओही रे मोरी मैया, केकर बियाह रे दहिजरा? आपन बियाह हम करत हई अम्मा, आपन। लड़की हम ठिकवाए ले हई, तुहे सबका देखे के जरूरत ही नाई ना। अरे मोरी मैया रे मैया रे मोरे बापा, उछिन्नी गाड़ू, हमरे खानदान में ई कुल नाई चला बा कि लड़का और लड़की अपने पसंद के शादी करें। आज तक ले माई दादा जहाँ हियर के करे हैं, वहीं के डहरे चला गवा है। अब बियाह तहार हम कराओ कि तू अपन बियाह खुदे कर लेबा? लड़की हम देखे जाब, हम अपने पसंद के शादी करब। अरे माई, तै नाही ना कर, हम बहुत बढ़िया संस्कारी लड़की देखे हई, सहूर गुण सब कुछ वकरे बा। तू कैसे जानत है कौने सहूर के बा वो? हम देश दुनिया देखे हई, ऐसे नाहीं हमार बड़ा उज्जर है के बा। हाँ, हम बढ़िया से जांच परख के अपन पतोह लेके आओ, ताकि बाद में पछताए के ना रहे। अरे माई, जब हम कहत हई बढ़िया एक नंबर पतोह हेरे हई तोरी ताई, देखे में सुंदर बा, सहूर संस्कार तो माई बहुते नीक बा। अब ओकर घरो परिवार सब बढ़िया बा। नाही, जब हम कह दिहन बियाह न हुआ होए त न होए। दादा कहिए तबो न होए? दादा उछिन्नी गाड़ू ओका लइके रहिए का? मन के तुम्हारा खपड़ी फूटी जाए। करे माई, काहे त झूठे रयाल फैलाए है? कई लिए दे बियाहवा हमका। एकदम ना हम करे दियब। जब तक हम लड़की देख न लियब, लड़की घर दुआर कुल न पता कई लियब, सहूर संस्कार न जान लियब, तबले हम बियाह न करब। एक दिन का सवाल नाई ना, पूरी तोहरी जिंदगी का सवाल बा। अबे पता ना कौन बिटिहनी लायक तू हमरे घर में कई दिया, मारे घर दुआर हमार उजार दिए। अरे नाही रे माई, बहुत सुंदर पतोह लइके आवत है तोरी ताई। सुंदर बा, संस्कारी बा, गुणवान बा। ये भैया, अम्मा सही कहती हैं, बहुत छरछरा ना, अपने मन का बियाह ना करा, नाहीं बाद में बहुत पछताबा। आजकल के लौंडियन का जानते ना, बहुत छछंदी हुआ थे। का भौजी, तुहू चाहती है हमार बियाहवा न होए? माई और भौजी ठीक कहती हैं भैया, अपने मन का बियाह ना किया, नाहीं बाद में पछताबा। अरे हमार माई गुस्सा ना रे माई, बहुत बढ़िया पतोह तोरी ताई हेरे है। मोर माई हाँ कई दे, कई लिए दे बियाहवा। नहीं, अपने मन का बियाह नहीं करे बा, हम बढ़िया लड़की देख के तोहार बियाह करबे। अरे माई, बढ़िया लड़की बा, संस्कारी बा, गुणवान बा, एकदम गुणे का खान बा अम्मा। आई जाए तो तुअर बहुत सेवा करे, घर दुआर संभारी ले। हाँ कइ दे रे माई, हाँ कइ दे। नाही त नाही। नाही रे माई, हाँ कइ दे, हाँ कइ दे रे माई, हमार निक्को निक्को माई। अच्छा ठीक है बा, जा कइ लिया वही से बियाह, लेकिन बाद मा कुछ होए के नाई चाही, बाद मा कुछ होए तो हमसे ना कहे। नाही रे माई, कुछ ना होए, बहुत बढ़िया लड़की बा। अरे हमार माई तो बहुत नीक है। जा अम्मा, तू नहके हामी भर दिहियो। अरे बड़की दुल्हनिया, का करी, हम अपने बेटउए से हार गए है। अब पता नहीं कैसे लड़की देखे बाय, पता नहीं सहूर संस्कार बा ओकरे कि नाई ना। चला अब का, अब तो हाँ कइ दिहु, अब तो जौन होए के रहा होई गवा। खड़ी का है अम्मा, चला बियाह के तैयारी करा। ओ फैशनदार दुल्हनी उतरी जब कार से, कोहबर में जाना दुल्हनी पौआ संभार के। ओ फैशनदार दुल्हनी उतरी जब कार से, कोहबर में जाना दुल्हनी पौआ संभार के। सासू का पैर छूना मम्मी समाज के, सासू का पैर छूना मम्मी समाज के। ओ फैशनदार दुल्हनी उतरी जब कार से, कोहबर में जाना दुल्हनी पौआ संभार के। जेठनी का पैर छूना दीदी को जान के, जेठनी का पैर छूना दीदी को जान के। ओ फैशनदार दुल्हनी उतरी जब कार से, कोहबर में जाना दुल्हनी पौआ संभार के। ओ फैशनदार दुल्हनी उतरी जब कार से, कोहबर में जाना दुल्हनी पौआ संभार के। ले चला अम्मा, ले चला नवकी भौजी का जल्दी घरे। ओ फैशनदार दुल्हनी उतरी जब कार से, लेके जाना हो बूढ़ा तनी संभार के। अरे गुठला बहिनी, अब रहइ दिया नाचे का, बहुत नाचियो। अब तोहार छोटकी भौजी नचइहें तब नाचियो। हाँ? अरे भक्तू दखिनहा भौजी, इतनी नीक भौजाई पाए है तो नचबो न करी। हमार छोटकी भौजी तो लाखों मया कहई। अरे हाँ भाई, है तो हइये, लाखों में का करोड़ों मया कहई। अच्छा चला चला, अब सब जनी चला अपने अपने थाने पवाने चला। दुलहिन अब तो अपने कमरा में आई गऊ, बैठ के आराम करा। चली रे गुठुली, बस कर, अब रहइ दे नाचइ का। अरे लावा हो भौजी, कुछ हनिया का चार दियबू, कब्बे से नाचत हई। हम काव दी, हम काव लेहे हई। अब तहार भैया इहे मांग लिहे वनही से। अरे मोरी मैया हो, अरे बहिनी, ये तो खड़ा जवाब देही दादा। अरे बहिनी, का हमका जाने रही ही? हाँ, हमसे 2000 लेहे बिना नाय मानी रही। ए भौजी, ऐसा काम ना चले जानियो। हले दिहन घर में तो हमार नेगवे न देबू। अरे का हम कमात हई तुमका नेग दी? अपने भैया से लिया तू ना जाए के नेग चार जवन लिया का हुए। दिया खिले माई अपने छोटकी पतोहू का। का दिया खिली? का कमाती बे? अबे भैया ये तने से मांग लिहो। चला फिर ठीक बा, भौजी ना सही भैया सही, 5000 से कम थोड़ा लिया हम अपने भैया से। आ जा तू ना, चाहे 5000 ले लिया, चाहे 10,000 ले लियो। अरे मोरी माई हो, लागत बा बड़की जीजी बहुत खतरनाक है भाई, का जानो। चुपाई मारे रहा दखिनहा, हमसे तुमसे कवन काम बा। हाँ, सही कहू जीजी। अच्छा अम्मा, अब चलत हई, बिहान आउब मुँह देखवा देखवा लइके। हाँ, हाँ, चला बहिनी, चला, चला, चला जा। चला मोटका, अब तू चला, चला अपन काम धंधा देखा, दुलहिन का कह दिया आराम करे। छोटकी दुलहिनिया बैठ के तैं आराम कर, हमरे सब जात है। नेक चार तो पाए गए गुठला बहिनी, अब चला कुछ काम धंधा करवाए लिया। अरे भौजी, तू का जानती है, 5000 ले बिना हम थोड़ा मानब। चला, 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 बहरे हैं तोहर भैया, चला ले लिया 5000, चला, चला। यही गर्मी में इतना भारी लहंगा पहिराए देहे हैं, चुनरी ओढ़ाए देहे हैं, हमार सांस फूलत बा। चल भैया, का कुल निकाल के एक ठो सिंपल साड़ी पहिर लिया, है नहीं तो। यतनी देर से बैठ के इंतजार करत हई, का जानी कहाँ चला गए। का हो हमार छम्मक छल्लो? कब से बैठ के अगोरत हई, कहाँ रहा तू? अरे माइक लगा त रहन है। माइक लगा का करत रहा? कुछ कहत रही का? तोहरे तो अन्नाशय संख्या लागी रहत है। अबहीं एक्को दिन आए ना आए भा तुमका कुछ कहती रही, कुछ कहती रही। नाही, हम जानी कि जान हमरे बारे में कुछ कहती रही हुए। अच्छा वो कुल छोड़ा, तुहे हम अपने घर का नियम बताई दी। कैसा नियम? अरे ई है कि जैसे हमरे बाबू के सेवा करे के परे तुमका, अम्मा के सेवा करे के परे। हाँ, हाँ, वो तो हम करबे करब। एक ठो भाई बा हमार, ओकर सेवा करे के परे। और माई के हमरे टेम टेम पर खाना पीना दिए के परे, और घर के जितना मनई है सबके खाना पीना टेम टेम पर ख्याल रखे के परे। हाँ, हाँ, उ तो कुल हम दइन दियब, तू टेंशन न लिया। हाँ, तो तोहरे कौनो शर्त हुए, कौनो नियम हुए, तुहू बताई दिया। नाहीं, नाहीं, हमार कौनो नियम शर्त नाहीं बाटे, कौनो दिक्कत ही नाहीं ना हमें। अच्छा, तो हम जात हई बाजार थोड़ी कामे से, कुछ मंगावे के हुए बतावा, लेहे आउब। खट्टा मीठा जवन कुछ खाए के मन कहत हुए। हमरी ताई ना चटपटा चटपटा चाट लेहे आया। अरे माई हो माई, चाट खाए लायक मुँहई बा तोहार। हाँ, अरे नाहीं, बुरा ना माना, हमार कहे के मतलब इतनी सुंदर कि हयू, चाट न खाबे करबू। चाट, चाउमीन, जलेबी, पिज्जा, बर्गर, यह कुल खाए वाला मुँहई तोहार जनात बा। हाँ, हम उहे कुल खाबे करी थी। अच्छा, तो तू बैठा, हम जाई बजरिया से ले आई कुल सामानवा। ठीक बा, जा ले आवा। अच्छा सुना, तनी उहे मोबाइलिया हमार दे दिया। मोबाइलिया तोहरे लगत बा, तबहिं ना दे दिहे रहन है। अच्छा, हाँ, हाँ, हमही लिहे है, हमरे ध्यान ही नाहीं रहा। तुहू न मलकिन, बियाह होइ गए, इतनी खुशी होइ गई कि एकदम खुशी के मारा अपन मोबाइलिया भुलाए जाती है। चला ठीक बा, तू बैठा आराम करा, हम जाते लेके आउब। जाओ छिन्नी गाड़ू, हम तो यह चाहते रहन है, कब से यह लखत रहन है कि कब तू जा, अहो अपने बॉयफ्रेंडवा से बतलाई। हाँ? देखी तो कहाँ बाटे। अरे, काहे फोनवा नाहीं उठावत है? कहूँ पता तो नाहीं चली गए हमार बियाह होई गवा बा। लाओ फिर से ट्राई मारी तो। हेलो। का हो? काहे फोनवा काट दिया है तुरंत? धोखा दे दिहू ना। कैसन धोखा? कई लिहू शादी दूसरे से। अरे, ये शादी कौनो मतलब नाहीं ना। हमार माई दादा जबरदस्ती हमार बियाह कई दिहे। हम तो तुमका बचावे के मारा ई बियाहवा किहन है। हमार माई देख लिहे रही तोहरे सथवा वही दिना। अगर बियाहवा न करे होइत ना त तू कूटा जात्या। यही के मारा तोहार जियरा बचावे के मारा हम इनसे बियाह कई लिहन। हम तो कही तू खाली हमरे तक हयू, हम ई ना जानत रहन कि और केहू से तोहार चक्कर बा, तोहार प्यार केहू और बा। अरे प्यार वार कुछ न हुए, ई तो तोहार जियरा बचावे के मारा माई दादा से कह के इनसे बियाहवा कई लिहन। प्यार तो हम खाली तू ही से करी थी। चला फिर ठीक बा, तोहार इंतजार हम करब। ठीक बा, हमार इंतजार करा, जल्दी हम आउब। जब तक हम जियब तब तक तोहार इंतजार करब। बस ज्यादा दिन तुहे इंतजार ना करे के पड़े, जितनी जल्दी हम यहाँ से निकल पाई बस। चला ठीक बा, अब धरा ना, केहू आई जाए तो गड़बड़ हो जाए। ठीक बा। आही रे मोरी मैया, कैसे पता चल गई कि हमार बियाह होइ गवा? के बताइस? यह जान लिया कैसे कैसे हम मनाए लिहन अपने बॉयफ्रेंडवा का, ना हम ओहरा से जाइत या हरा से जाइत। हाँ? अब हाली हाली नंबर नंबर उड़ाई दी, नहीं देख लेइहैं तो गड़बड़ हो जाए। नंबर नंबर तो उड़ाई दिहन, अब चलत है आराम करबे, उनका जब आवे के होए तब आउबे करिहैं। बॉयफ्रेंड के बिना जीवन अच्छा नहीं लगता। हाँ? बॉयफ्रेंड के बिना जीवन अच्छा नहीं लगता। ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता। आही रे मोरी मैया, 8 बज गए, बहिन ये परी नहीं है। अब कैसे हम उठौबे करी बहिनी? अब्बे गोहराउब तो यह कहिहैं हमार जेठनिया जरत है हमका देख के। चलत हई बूढ़ा के बलाउब। बूढ़ा, हे बूढ़ा! का वा मटका, सबेरे सबेरे अलार्म बजाए है? अरे हिया अम्मा, हे देखा, तोहार छोटकी पतोहिया अबहीं 8 बजे ले सोवती नहीं ब्या। अरे त उठाए ना दिया तू मटका, गोहराई दिया, थकी रही सोवती ब्याटे। नाही अम्मा, हम ना गोहराउब, तू ही गोहरावा। कैसे हम गोहराउबे करी का? गुठुली, ए बहिनी गुठुली, का वा रे माई, सबेरे सबेरे एकदम बाजा बजावे लागे। अरे बहिनी, अपने भौजी के जगाई दे, सोवती ब्या बहिनी। छोटकी भौजी, ए छोटकी भौजी, अरे ए छोटकी भौजी, उठा हो, भिनसार होइगा, 8 बजे ले परिन रहबू? भाई, हमें सोए दिया, हमें उठावा ना, हाँ। भैया 4 बजे उठी गए, अबहीं ले तू सोवती नहीं हयू। भैया से कहि दिया करा, तुम्हें उठाए दिया करे। उठा, ए भौजी। का बा, सबेरे सबेरे मारी हऊ, नरक मचाई दे हऊ, सोए नाई देती। अरे रतिया में केतना पहरा दे हऊ, तुम्हें नाई सोवे दिया थई। सब 4 बजे उठ गए, आ तू अबहीं 8 बजे ले सोवती नहीं हयू। का करी, सब 4 बजे उठ गए त हमार आदत बा, हम 10 बजे सोए के उठी थी, हम 10 बजे सोए के उठब। 10 बजे नाई, 4 बजे उठे के परे हियाँ। उठा चला, बर्तन भिए है, चला मांजा। बर्तन? हाँ, हाँ, बर्तन। अच्छा, हाँ बिट्टी, चला, चला मांजी फिर। जा भौजी, बर्तनवा धई दिया चौकिया पे, मांजे छोटकी भौजी। जा बिट्टी, तू तो हमका डेरवाई। हम तो कही फुरै हमसे बर्तनवा मंजवाई लेबू आज। अरे जा छोटकी दुलहिन, अबहीं एक्को दिन तुहका ससुरे आए नाई भवा, एतनी निर्दयी थोड़ो हई हमरे सब कि तोरे हाथे के मेहंदी नाई छूटी बा, आ चली तुमसे बर्तन मंजवावे लागी। ए दुलहिन, हमरे घरे 4 बजे बर्तन वर्तन मांजी उठात है। अरे अम्मा, आज गलती होइ गई, आज हम 8 बजाए दिहन सोए में, लेकिन बिहान से सबेरे उठी जाब 4 बजे। चला चला, कौनो बात ही नाई ना, अबहीं नई नई है, धीरे धीरे घर का नियम कानून सीख लियाबू। ये भौजी, आज पहली रसोइया हुए, बढ़िया हलवा बनाए है, लावा दिया खाई एक आध प्लेट, देखी तो कैसे बना बा। अरे बिट्टी, सब कुछ तो तू ही किहे है, हमका खाली चूल्हा के लगा बैठाई देहे है, तो खाली नाव हमार होइगा। अरे का भा छोटकी दुलहिन, छोटी नंदी हुए, ना करइहैं तो के कराए? लावा हमरे सबका चिखावा हलवा, देखी कैसे बनाए है। हाँ दीदी, हाँ बैठा, बैठा सब जनी, हम परोसत है प्लेटवा में। बैठा अम्मा, तू बैठा, खाई ले हलवा त जा। हाँ दुलहिनिया, हाँ, नीक के लगाए ले पगड़िया, ला एक ठो रील बनाई के डाल दी यूट्यूबवा पर। हाँ, हाँ, रह जा, रह जा। तिनची स्माइल दे, स्माइल। साचो कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार भौजी। साची कही तोहरे आवन से हमरे अंगना में आई बहार दुलहिन। ए दुलहिन, तुहू ले लिया एक प्लेट हलवा में, आ जा खाए के पानी वानी पी लिया अपने कोठरिया में, जा। अब अरे गुठली तबले त बनाओ। परिवार त बहुत बढ़िया बाटे, लेकिन का करी, हम दुई माया में फंस गए हई। अगर यहीं रह जाब त हमरे बॉयफ्रेंडवा का होई? हम त खाली अपने मतलब की ताई हियां बियाह करे हई, अपन मतलब निकाल ली हियां से जियब खसा के। का सोचत है रे दुलहिनिया, जा लइके प्लेटवा में हलवा, जा खा। हाँ, हाँ, जात हई अम्मा। कब से गोबर परा बाए ही, कहन यहू उठाए के बहाए दिया, लेकिन कौनो सुनी नाय। लावा हम ही बहाए दे उठाए के। अम्मा, अरे हे अम्मा, ई का करे जाती है? अरे दुलहिन, ये बछिया तिनची गोबर करे बा, इहे जात हई बहावे। हाँ ना लिया अम्मा, तू चाह पिया, लावा हम बहाए दिया थई। अरे नाही दुलहिन, अबहीं तुमका आई एक महीना भवा, अबहीं से तुमसे गोबर बहवाई। त का भाई अम्मा, अपन घर हुए, करब ना त के करे? आहि रे हमार छोटकी दुलहिन, तोहरे नजर न लागे। जेतना सोचे रहन वहू से तू बढ़ि के निकरी। जैसे पतोह हम चाहती रहन है, वैसे भगवान हमका दइ दिहिन। हाँ अम्मा, परेशान ना हुआ करा तू। अब तोहार हाथ गोड़ कमजोर होइ गा बा, कौनो काम रहा करे करे का तो हमसे बताइ दिया करा, हम कइ लिया करा। तू आराम करा अब अम्मा। अरे हमार दुलहिन, तू बड़ी नीक ही है। हाँ ना लिया अम्मा, लिया चाय पिया ना सेराई। अरे वाह दुलहिन, केतना तू हमार ख्याल करत हो। सबेरे सबेरे हमरी ताई चाय लेके चली आ। खाली बूढ़े के सेवा होए, नंदी त पूछी न जइहैं। अरे बिट्टी, चला तोहरे चाय छाने है, चला नमकीन मंगाए है, टोस मंगाए है तोहरे ताई, चला पी लिया चाय। हाँ, ऐसन भौजाई मिले जौन खावे पियान तेज रहे। चला भौजी, फिर दिया हमका टोस और नमकीन चाय। बड़ा हमरे सबका ख्याल करत हू दुलहिन, तू बहुत नीक है। अरे अम्मा, हम ना करब ख्याल त के करे, और के बा तोहरे सबके? हाँ बिटिया, अब तोहरन सब जनी हमार हाथ गोड़ हुआ, तोहरन सब जनी सब कुछ हुआ। हम तो सोचत रहन हमार बेटउआ अपने मन का बियाह करत बा, कहूँ पतोहिया खुर्राहट न मिल जाए, लेकिन भगवान हमका बहुत नीक पतोह दइ दिहिन। बड़कियो बहुत गड़बड़ नाई ना, दोनों मिलजुल के रहिहैं त हमार बुढ़ापा अच्छे से कट जाए। हमार मलकिनिया का जनी कहाँ गई, देखाती नाई ना, देखाती नाई ना, तिनी गोहराई देखी कहाँ बा। अरे ए श्रीमती जी, कहाँ हई हो? कहाँ चली गई? लागत बा दुपहरिया मनावत यहाँ का। अरे ए श्रीमती। का बा? का चिल्लात है? हम तो कही तू सुनती नाई है। नहीं, नहीं, सुनेन है। का बा बतावा? अरे आवा बैठबू बगलिया तब बताऊ। अच्छा, खाना वाना खायू? हाँ, हाँ, हम खाना वाना खाए भएन, अम्मा को देहे रहन, अम्मा खाए लिहिन, सब खाए पी के फिट गए हैं। हमहू यह गए रहे थोड़ा कामे से, अपन काम वाम कइके आवत हई। कैसन काम? अरे अभी है रहा कुछ पर्सनल मामला। चला छोड़ा, तूसे का बताई, का करबू तू? अच्छा बैठा, पानी वानी ले आई। अरे वाह, मेहरारू तो हमका बहुत नीक मिली बा, एक नंबर। देखई में एकदम हीरोइन बा। और देखत हा भैया, मांगे के नाय परा, अपने पानी वानी लाके दियत बिया। अरे नाई नाई मलकिन, पानी वानी रहाई दिया, पानी वानी हम पी के आवत हई रही, हम चाय नाश्ता कुल कई के आवत हई। अब खानवा खा के गवे रहन घरा से। अच्छा हे, हम ई कहत हई ना, तब ना कौनो प्लान के बारे में कहत रहा हा, कैसे प्लान? अरे छोड़ा, उ हटावा, उ तोहरे काम का बात ही ना हुआ। काहे? हमरे काम का काहे नाई ना? अरे उ जर जमीनी से संबंधित प्लान हुआ, ई हमरे माई से रिलेटेड बा, तू से कौन फायदा बताई? अच्छा, मतलब हमका तू अपने से अलग समझत है, अपने माई से तू हमें कम जानत है, तब इतना बतावत है? अरे नाही नाही, ऐसा कौनो बात ही नाही ना। उहे बात ही है। पागल है का, मुँह लटकाई लिहो? ऐसन कौनो बात ही नाहीं। हाँ, तो बतावा ना, जब ऐसन बात नाहीं ना तो काहे ना बतउत्या? अच्छा, जब इतनी जिद करती है तो बताइन दिया था। जानत यहाँ मलकिन, हाईवे पे अपने माई के नाव एक बिस्सा जमीन लिया था। अच्छा, तबे नाहीं बतावत रहा। सोचत है जमीनिया लइ ली हाईवे पे, कौनो दुकान सुकान खोलाए दियब, चले अपन तगड़ी में। ई बतावा, तू खुश है कि ना? अरे हम बहुत खुश है, जितने तू आगे जाबा उतने हमें खुशी होए। लेकिन ऊ छिन्नी दहरा अपने माई के नाव काहे जमीनिया लियत बा? हमरे नाव लियत तबो ठीक रहा। अरे का भा मलकिन, कुछ कहत यहाँ का? कहवइया त रहन, मुला जाए दिया, का कही, अब्बे तुहें बुरा लाग जाए। अरे मलकिन, तुहूँ गजब हयू, तू हमार अर्धांगिनी हयू, हमार धर्म पत्नी हयू, तोहार बात कैसे में बुरा लाग जाए? नहीं नहीं, जाए दिया, नहीं तुमका अब्बे बुरा लाग जाए। अब देख लिया, यही कौन बात है बुरा लाग जाए? हमें चाहे अच्छा लागे चाहे बुरा, लेकिन तुहें जौन कहे के बा कहा। पक्का बुरा ना लागे ना, तब बतावत है। हाँ हाँ, बतावा। हम ही कहत है ना कि ठीक है, तू अपने माई के नाव जमीन लियत हा, ओमा कौनो दिक्कत ही ना है ना, सब अपने माई दादा के नाव जमीन जायदाद लियत है। लेकिन हम ही कहत है कि अम्मा क उमर होई गए बाटे, भगवान ना करे अब कुछ होई जाए तो फिर चलबा दौड़बा धूपबा यहाँ से वहाँ फाइल लेके, नाव ट्रांसफर करउबा, हे करउबा, होई करउबा, देश भर के कचाहिन होई जाए। अब अम्मा कहूँ कुछ होई जाए, कौनो बात ही होई जाए तो देश भर का मगजमारी तुहें पाले के पड़े। ऐसे अच्छा तू अपने नाव ना कराई लिया क्या? अरे हाँ मलकिन, तोहरे बाती में दम बाय, लेकिन माई अबहीं इतना जल्दी कहाँ मरे वाली बाय? देखा, केहू जिंदगी कौनो भरोसा नाहीं ना, कब केका का होई जाए। भगवान ना करे, लेकिन अब मरिन मुराई जाए एक दुई साल में बूढ़ा, तो का करबा? आजकल ही देखा था जवाने जवान मनई चला जाता है। हाँ सही कहू मलकिन, कितना मनई हार्ट अटैक से मरी जाता है। तो उहै तो कहत है। ठीक बा मलकिन, हम समझ गए। अब माई के नाव ना, हम अपने नाव जमीन लिया। इहैया काटा अगर अपने नाव जमीनिया ले ले, तो हमार तो कौनो फायदा ही ना होए। लेकिन जानत है, वहू में एक ठो दिक्कत बिया। कवन दिक्कत है मलकिन? जानत है, लेडीज के नाव जमीन लेहे से सस्ता पड़त है, और आदमी के नाव लेबा तो महंगा पड़े। अच्छा, तो काव करी मलकिन, अपने बहिनिया के नाव लइ दी का? आ चुप मरते, तुहूँ गजब बाटे, बहिन के नाव का करे लिखबा? चला बहिन के नाव जमीन लिख दिया, बिहान का शादी बियाह होए, लेके चली जाए, उड़ी जाए, फुर्र होई जाए। तब केकरे नाव करी मलकिन? इनका छिन्नी गाड़ू का हम देखाते ना है, हमार तो इनका ध्यान ही ना है ना। अच्छा हाँ हाँ, अबहीं हमार दिमाग काम की। बम्बई वाली दीदी जवन बा, वकरे नाव कई दी। हाँ, ऊ कहूँ ना जाए लेके। हया एकदम घोचुआ मुला, इतना हम अकिल दिया था, तोहर एक तो दिमाग ही नहीं काम करत बा। दूसरे कौन भरोसा बा? केहू के ऊपर भरोसा नहीं करे के चाहिए आजकल। आज का जमीन लिख दिया, बिहान कमे तुहें दियाबे न करत, काव करबा? तब काव करी मलकिन, तब केकरे नाव लिखी हम? हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, केकरे नाव करी। देखा दिमाग लगावा, जवन समझ में आवे जेकरे भी नाव कई दिया। अरे हाँ, अपने मौसी का नाव लिख दी, हमार मौसी बहुत बढ़िया मनई बा। तोहरे दिमागवा में भेजा वेजा बा कि भगवान वैसे तुमका भेज देहे हैं? मौसी के चार ठो बिटिया बेटा आया है, बिहान कमे उनके सबके नाव लिख देहे, तब का करबा? घंटी बजाए के रह जाबा। महतारी तो भरोसा नहीं ना, आज के जमाना में कब बदल जाए, मौसी के ऊपर चला है भरोसा करे। तो मलकिन हमार तो दिमाग ना काम करत बा, तू ही कौनो आइडिया दिया। अब आइडिया का दिए बाटे, तोहार मन कहत हमरे नाव लिख दिया। अरे मोरे अम्मा हो, जा मलकिन, इतना दूर दूर दिमाग हम लगाए लिहन, यक्को दाए तू कहतिउ ना है। अरे हम कहन अब्बा कि जन दिमाग चलावा तो हमार ध्यान आवे, लेकिन तू हमरे ऊपर ध्यान ही नहीं दिया था। अरे हम सोचन अब्बा कि जन डायरेक्ट कही तो तुम्हें बुरा ना लाग जाए, यही मारे अपन नौवा नहीं लेती रहे। अरे नाही मलकिन, तू हमार धर्म पत्नी हुआ, बुरा काहे लाग जाए? वैसे जितना तू अपने माई का, मौसी का, अपने बहिन का मानत है, उतना थोड़ा हमका मानत है। अरे नाही मलकिन, ऐसन कौनो बात ही नाही ना, तू तो हमार जान है, जहान है, जिगर का टुकड़ा है। चला फिर ठीक बा, तोहरे नाव हम कई दिया था जमीन। पक्का? हाँ हाँ, एकदम पक्का। चला ठीक बा, कुछ माई से जाई राय सलाह ले ली, कंफर्म कई ली। अब का कंफर्म करे जात? अरे नहीं नहीं, कुछ ना, बस वैसे तिनची माई को जानकारी दे। वैसे मलकिन कौनो दिक्कत तो बाय ना, चाहे तोहरे नाव रहे चाहे हमरे नाव, जब हम चाहब तो हमरे नाव तो ट्रांसफर कइन देबू। हाँ हाँ, और का, चाहे जब तू हमार नाव हटाए के अपने नाव चढ़वाई ली है। चला फिर ठीक बा मलकिन। अरे ओ छिन्नी गाड़ू, तू हमरे नावा जमीनिया कराता, फिर तुमका बताई थी हम तुहें कितना प्यार करी थी।